एक मालिन रही। एक माली, एक मालिन? ठीक। एक माली रहा, एक मालिन रही। मालिनिया जौन बा, सवेरे सोए के उठाए, जल्दी जल्दी सारा काम करे, एक बाल्टी पानी भरे, मलियो से कहे, "तू नहाया, हम जाए पानी, वो फूल तूल लाई बाग में।" मलियो कहे, "ठीक बा।" रोज मलिनियो ऐसे करे, जब बाग में जाए, फूल तूले, तूले के बाद आवे, तो वहीं बैठे। और बैठे के बाद एक ठे सांप रहा, वो आवे, ओका गोड़े बैठावे, ओसे बतलाए, बतलाए तब आवे। रोज के उहे उ रहा उनका। एक दिन के गाँव के मनई देखिस, तो जब गाँव के मनई देखिस, तो उ आए मलिया से कहिस, "कहो, तोहार मेहरारू फूल तूरे जात है, कि हुआँ एक ठे सांपे से बतलात है?" मलिया कहे, "नाही राजू, फूल तूरे जात।" कहे, "नाही।" बिहान मलिया कहे, "अच्छा।" जब मलिनियो पानी धरे, कहे, "तू नहाया, हम जात है फुलवा तूर के आओ।" कहे, "ठीक बा।" ओ गई फूल तूरे, पीछे पीछे मलियो गई, पेड़ चढ़ के बैठ गए। और मलिनिया जौन बा फूल लेके आई, वही बैठी, और सांप आए, सांप के गोड़े बैठाए के, ओसी बतलानी, बतलाए के जब आई, तो मलियो के आई। अब मलियो के तो थपनिया है, चढ़ गई मलिनियो। भियान मलियो कहने सहाय कि पानी भरे, कहीं नहाया, हम जाए फूल तुरे, कहीं थोड़ी देर बैठा, अब हम आवत ही। मलियो निकल गया। गए मलियो एक ठे बनवाए, फरसा। अरे, वो का कहते हैं? नाही, वही सांपे के काटे। सांपे। तो फरसा बनवाए, बनवाए के आए, वहीं बैठा रहे। जब सांप आए, मलिनियो के इंतजार में टाइम भर के आए गया, तो ओका पाँच टुकड़ा कर दिहन। पाँच टुकड़ा कइ के मलियो चला आइन, कहन कि जा अब तू, हम चलत ही नहा। मलिनियो गइन, अब देर तो होत बा, गइन फूल तूरिन, आइन, हेरत ही सांप पावत नाहीं, सांप आइन नाहीं ना। अब चारों ओर सांप हेरिन, सांप नाहीं मिला। जब हेरत हेरत देखिन तो पाँच टुकड़ा सांपे के पाइन, सांपे के पाँचों टुकड़ा उठाए के मलिनियो लेके चली आइन। तो खटिया के अपने चारों पावक चार ठी गाड़ दिहिन, और ओकर मूड़ जौन बा अपने गटई में गुड़ के पहिर लिहिन। गटई में पहिर लिहिन, तब मलिनिया अब मूड़ मूड़ के चला गइन, और चारों पावा के चार दिया जलाए घर में। मलिया वहन के आए, कहन कि का भा मालिन? कहन कि हम एक किस्सा बुझाउब, अगर उहे बुझ लेबा, तब तो ठीक बा, ना बुझ पउबा, तो हमका हम मार न्याव। और जब बुझ लेबा, तो तू हमका मार न्याव। मलिया कहन, ठीक बा, कौन किस्सा है? तो कहिन कि तुहिन ना पूरा पवस तो ना बूझ सके। तो कहिन ठीक है। तो कहिन कि आटी पाटी चारों पाटी, सैया करेजवा मोरे छाती। मलिया कहन कि अब केहू एक अब जानी न पावे। तो जब एक केहू जान न पावे, पूरा गाँव बूझिस, केहू ना बूझ पाइस। तब ये वो प्रधान कहन कि अबे तोहार बहिन बची बा, अब जैसे भियान उनका मरते हैं ना, भियान तो बहिन बची बा, अपन बहिन बुलावा। तो बहिनिया बुलाई गई। अब बहिनिया वहीं से मनता देवता मानत की आई कि अब तो हमार भाई मार उठे। बहिनिया दर्द है। हाँ, तो बहिनिया वहीं एक ठे कुआं बैठी रही ना, सबके घरे के दिया, वहीं सारा दिया इकट्ठा करा। तो सब कहत रहे, "हम तो बड़ा निक घरे पर आई है कि हमार तो बहुत निक पूजा पाठ होत है।" अब सब आपन आपन बखान करत बा। और उ जौन चारों अपने पावक कीन रही हैं, उ चारों दिया कहा तो मारा, हम तो एक ठे मालिनी घरे पर गया ही, नीचे मांस गाड़ दीन जा, और ऊपर से हमें चारों जने चारों कोने जला देत है। और हरामजादी इतनी दुष्ट बाटे कि मुड़वा अपने गटइया में गुहि के पहिरे बा, और मनसेधू किस्सा बुझाए बा, अगर न बुझ पे ही भियान उनका मार डारे। और बहिनियो सारा बात सुनत रही। तब बहिनियो हुआं से आई, देखा, हाँ, बतावा कौन किस्सा। बहिनी भौजैया कहीं, कहीं ऐसे ना कहा, जोर से कहा, पूरा गाँव सुने। फिर कहीं, तब कहेन कि ये सहाय कि जा देखा, चारों पावक नीचे ये सांप गाड़े हैं काट। बहिनियो बताई। बहिनियो कहीं। बहिनियो बताई। और मूड़ ओकर अपने गटई में गुहे हैं, गुह पहरे न उहे सैया करेजवा मोरे छाती, वह यह इनके छाती पा ओकर करेजा। तब सब कहिन, अब वो लागिन कहिन ना, गलत है, कहिन ना, पहले तू आपन गटई देखावा। जब उनकर गटई निकार गया, तो सांपे के उहे हड्डी मूड़े वाली उनके गटई पे निकरी। अब उन हाथ गोड़ जोड़े लागिन, सब कहिस कि भैया, जब तू अब तक मनसेधू के मारत रहू, अब जब किस्सा बुझ झूठा, तब एकर मतलब तोहे मार जाए। तब गलती आपन मानिन, फिर बहिनिया जौन बा तुरंत माई गुदगुदिया चबवाई। तुरंत। तुरंत। तुरंत मैया की जय।